अरे तीन पत्तों में क्या बल है, जिसमें भोला मगन है, भोला मगन है, भोला मगन है। अरे तीन पत्तों में क्या बल है, जिसमें भोला मगन है, गंगा मगन है, गोमती मगन है, गंगा मगन है, गोमती मगन है। सरजू में ऐसा क्या बल है, जिसपे भोला मगन है। सरजू में ऐसा क्या बल है, जिसमें भोला मगन है। अरे तीन पत्तों में क्या बल है, जिसमें भोला मगन है। आओ सासू अम्मा, बैठो। इहे हुए अदब लिहाज संस्कार। इहे अबे छटकी मझली होती तो खट्ट चढ़े बैठी रहती, उतरती ना। अरे नाही नाही सासू अम्मा, आप तो बड़ी बड़का हो ये घर के, आप खटिया पहियर बैठो, हम खटिया पहियर कैसे तोरे सामने बैठी? अरे हम नीचे में बैठ जाइत है। ई हमरे बाप महतारी संस्कार देहे हैं कि बच्ची हो, बड़ी बड़कवा खटिया जब बैठी रहे तो तू नीचे बैठ जावा करो, देखा करो तो उतरी जावा करो। सावन के सोमवार आइ गए बा, सब जनी भूखी प्यासी रहत हो कि नाई रहत हो? छोटकी मझली रहत ही कि नाई रहत ही, कि झूठा कहत ही कि हाँ हम रहित है? नाही नाही सासू अम्मा, हमहू सावन के सोम भूखी रहित है और छोटकी मझली से भूखी रहत ही। और सावन के सोम आइ गए है, सावन लाग गया है, तो रोजे चली जाइत है भोलेनाथ के मंदिर पहियर, पूजा पाठ कर आइत है, जल चढ़ाई लीत है। तो वह छोटकी मझली कहीं अगोरित है नहाए धोए के कि आई जाए, चली जाई, पूजा पाठ कर आई, फिर अपन चाय पानी बनाई। नाही नाही, नहाए धोए हयो तो जाओ पूजा पाठ कर आओ, छोटकी मझली का ले लियो और भोलेनाथ बाबा का अच्छे से मनाए धनाए लेहो। भोले बाबा अपन कृपा दृष्टि हमरे घर परिवार पर बनाए रहे, जहाँ जे परिवार हमार है सब सुखी रहे, कमाए खाए, बाढ़े पौड़े। कब्बे नाई से नहाए धोए के तैयार होई के खड़ी है कि आवे छोटकी मझली चली, लेकिन पता नहीं काव सब जनी करत ही, तैयार भई कि नाई तैयार भई, भई आई देखाए नाई परी। यह सोची थे कि चली पूजा पाठ कर आई तब आग चूल्ह करी। छोटकी, ए छोटकी, पता नहीं का जनी का सब देर में देर लगाए हैं। पूजा पाठ करे में ही इनके सब जने ठेलिम ठेला करत ही, घंटा भर तक तैयार होम लगावत ही। पूरे गांव भर के मेहरारू दिन निकले से पहले गई, पूजा पाठ कई के जल चढ़ाए आई। एक हमरे घर का मेहरारू है, 7 घड़ी सोए के उठी है, तो अबही इनके सब जनी के जून नहीं भय कि जाई फटाक से। देखती हो, कब्बे नहीं से गोहराई थी ना जुल्फैया का घुघुटहिया कहिया, लेकिन सुनी नहीं कि ला घर मामा से निकरी। जान पर ते काने में ये ठेठी देहे ही, ठेठी। देखती है उ सासू अम्मा, घंटा भर से नहाए धोई के तैयार होई के बैठी रहन, भोलेनाथ के एक ठो भजनियो गायन, तसे तुहू से बतुआई थी, लेकिन इनके सब जनी अबही नहाए धोई के घर मामा से निकरी नहीं। अब कहाँ जाती है उ सासू अम्मा? जाई देखी तो ससुरिन का करत ही घरा महिया। नहाए धोई के जाए, जल वल चढ़ाए आवे, पहले पूजा पाठ कर आवे, फिर आवे आग चूल्ह करें। लेकिन उनके सब जनी का का बाय, अपन छछुन्ने देश घरहिन महिया यार वार सब जनी अभी तैयार नहीं भई, छछुआती हैं। ए बैठा सासू अम्मा, अब्बे अइबे करिहे सब जनी तैयार होई के। मने दुलहिन, तू तब से कहती हो कि घंटा भर होई गे हम बैठ के गोरी थे भी वे सब जनी देखाए नहीं परी, तो आखिर में उनके सब जनी घर में करत ही का हई? जाई देखी खाना वाना बनाई के सब जनी थरिया भले के बैठी तो नहीं है। जाई देखी तो भला घरा महिया। अरे दादा रे दादा, पता नहीं काव करत ही छोटकी मझली घरा महिया आई कि घंटा भर होई गे अबही निकरी नहीं। समोसा मंगवाई है नानी नहीं कि अपने बाप से 10 ठो समोसा ले आओ, समोसा मंगवाए मंगवाए घर भरे का खवाए खवाए अपने बाप का पैसा सारा खर्चा करवाए देती। कौन जरूरी रहा तू 10 ठो समोसा मंगावे के यहाँ, एक ठो नहीं मंगाई के खाए सकत रहू नानी। मम्मी, हम मंगाए रहन पापा से 10 ठो समोसा। नानी हो, मंगइबे भइउ रहा अपने बाप से समोसा, तो एक ठो मंगाई के अपना खाए लेहे होतिउ। 10 समोसा मंगाई के घर भरे का खवाए बिना कौन जरूरी रहा? ये घर भरे कहिया केतना खवाए पियाए देबो? नौ निहोरा बाय। अरे ये घर भर सरबस खाई के निर्बस कई दे। बोली बोल के हमें सुनाओ भर ना। लइके आए तो हमरो लड़िका खाए, तोहरो लड़िका खाए। हमरो कलुआ बाप लइके आवत है तो तोहरो लड़के पड़के खात है, तुहू खात हो, हमरो लड़के पड़के खात है। कब्बे नाई से सुनीत है, तू हमें कहिया बोली बोल सुनाए जाती हो। काव कब्बे नाई से बोल के सुनाइत है? कौनो जरूरी बा कि हमरे लड़कन का सब फुसलाए फुसलाए मंगाए मंगाए खाए? अरे अपने अपने बाप महतारी से मंगाए मंगाए खाए सब, जौन सही रहा जौन कहन। कौन जरूरी बा हमरे चिंकिया के बाप से मंगाई के खाए कहिया? तो उनके बाप नहीं कमात धमात कि लाई के अपने लड़का पड़िका का खवावे पियावे? मने देखो भला, घंटा भर से बोली टिबोली बोल के सुनावत ही। हम नाहीं मंगाए रहन तोरे मर्दे से समोसा, और ना हमार लड़के मंगाए रहा तोरे मर्दे से समोसा। तोर बिटिया समोसा मंगाइस 10 ठू, अपनो खाइस, सबका खवाइस पियाइस, और जौने पावत हो तौने तू हमें बोले जात हो, हमरे सिधाई का ज्यादा फायदा उठाए जात हो। तू नहीं मंगाई हमरे मर्दे से समोसा, तो तहर कलुआ हमरे बिटिया कहिया फुसलाई के कहिस है कि जा अपने पप्पा से समोसा मंगाओ, सब आराम से खावा पिया जाए। तब हमारी बिटिया 10 समोसा मंगवाइस है, नहीं हमारी बिटिया 10 समोसा न मंगाए होत। का रे कलुआ, सही सही बताओ, चिंकिया से कहि के ते समोसा मंगवाए रहिस? नाहीं अम्मा, हम नाहीं कहि के मंगवाए रहन। सुनि लिहू अपने आँखी से? का सुनि लिहन? आँखी से सुना जात है कि काने से सुना जात है? लड़िका हुआ वह बतइहैं कि हम कहि के मंगवाए रहन। बता रे चिंकिया, सही सही बताओ, हमार कलुआ कहि के समोसा मंगवाए रही तोरे पापा से कि तू खुद कहि के मंगवाए रही हो? नाहीं चाची, हम कहि के मंगवाए रहन अपने पप्पा से समोसा। सुनि लिहू अब, दूध के दूध, पानी के पानी ऐलान होइ गए, तो हाँ, अब कान खोल के सुनि लियो। आज के बाद ही जो तहार मर्द कौनो चीज लइके आए, तो ना हमार लड़िका खाए, और जो हमारो मर्द लइके आए, ना तोहार लड़िका खइहैं पीहैं। मने बताओ भला, एक ठो समोसा का ये हमरे लड़िका खवाए थी, तब से ये सबेरे से सुए के उठी गुदुन गुदुन, भन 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 भन, मुन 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 मुन, घंटा भर से लगाए ही, जौने पाए ही तौने भाई। अब ये सुनाइयो, जब से हमार मर्द कमाए का आए है बम्बई से, तब से कभो चाट, कभो चाउमीन, कभो मंचूरियन, कभो जीरा राइस, कभो जौने पावे तौने सब चीज लाए लाए सारे घर भरे कहिया खवाए जात है। जितना भर पैसा धरे रहा, सारा पैसा घर परिवार में खर्च कर दीस। सैलरी पावे जौन बूढ़ा के अकाउंट में लगाए दी, जौन चरौधा धरे रहे, घर परिवार पर खर्च कर दीन। लेकिन एक टोक हम नाई बोलेन कि केहू का ना खवाओ ना पियाओ। हम तो कहें 4 दिन का आए है घर परिवार, वह सबका खवावे पियावे। इनके मर्द आज 10 ठो समोसा लाए, हमरे बिटिया के दे दी। मेघवन के नहाए सोए के उठी, तब से टर टर लगाए जाती हैं। तोहरे मर्द नाई लाई के चाट चाउमीन खावत। जब से हमार मर्द बम्बई से आए बाटे, तब से ही तमाशे है घर के चला है। कहियो दाल नाई, कहियो चीनी नाई, कहियो चाउर नाई, कहियो हरदी नाई, कहियो मिर्चा नाई, कहियो टमाटर नाई, कहियो आलू नाई, कहियो कुछ नाई, कहियो कुछ नाई, कहियो फलाने नाई, कहियो ढमाके नाई। कुछ ना कुछ ये घर में रोजे घटा रहत है। सारा सामान हमार मर्द घर में लेके आए आए धरत है। का हमार मर्द नाई चाट चाउमीन लाई के खवाए सकत? मारे तसे टर टर लगाए है। यह घर में जब सब घर परिवार एक्के साथे बाटे, तो सब सामान लेके आए। कोनो एक्के मनई के नाव पट्टा थोड़ो लिखा है। कहियो फलाने लेके आई है, कहियो धमाके लेके आई है, कहियो तमाके लेके आई है। जब सामान घटे, जब जे टाइम से रहे, मौके से रहे, जे के पास पैसा रहे, ते सर सामान लेके आए। 10,000 रुपया हमरे चिंकी पापा जेबी में धई के लेके आए रहे भरी के, और सारा पैसा ये घर में हुर्र होई गए। पता नहीं कहाँ कुल खर्चा होई गए कि पता ही नहीं चला। जब हमारी चिंकी बाप अपनी बिटिया कहिया लेके जात है बजारे कि चलो तोका कुछ खवाए पियाए दी, तो ई करेठवा कलुओ यहो दे जरा कूद पीछे पीछे लग जात है। वैसे नाई जात हमार कलुआ पीछे पीछे, हमरे कलुआ कहिया लेके जात है, तब हमार कलुआ जात है। और जब हमरे कलुआ पापा अपने कलुआ कहिया लेके जात है बजारे, तो तहर चिंकियो तो जात है, तो चिंकियो कहिया तो रोके के चाही कि नाई रोके के चाही तुहें? ए नानी लोग, अगर तोहरे सब जनी के हिसाब किताब होई गए हुए बराबर, तो अब हम करी हिसाब किताब। हमरे चिंकी के बाप आए रहे बम्बई से कमाई के, जेबी महिया 10,000 रुपया धरे रहे, लेकिन पता नहीं कहाँ ये घर परिवार महिया कुल महामाई भखरे महिया खर्चा होई गए, उड़ी गए, एक्को पैसा पता नहीं चला। हमरो कलुआ के बप्पा आए रहे बम्बई से कमाई के, जेबी महिया 15,000 रुपया धरे रहे, यही सबका चाट, चाउमीन, एगी मैगी सब चीज खवावे पियावे महिया सारा पैसा खर्चा होई गए। एक पैसा नहीं बचा है कि जेबी महिया उनके बचा हुए नैहरे चली जाई, रक्षाबंधन में बान्ही आई, और गुड़ी पंचमी करे कहूँ चली जाई, कहूँ शॉपिंग करे चली जाई, कहूँ घूम टहर के कौनो सर सामान ले आई हम। नानी लोग, घर में खर्चा बर्चा लागत है, तो तोहरे सब जनी का एक पैसा का सब हिसाब दी? बुढ़ंचा हो, जौन सैलरी पावत है, तौन तोरे अकाउंट में हियाँ डार देत है, जौन तोहरे खर्चा बर्चा में हियाँ सब एडजस्ट होइ जात है। तू मोरिया मोरिया धरत हो, अपने बिटियन कहिया देत हो। कम से कम चोरी चोरौधक पैसा जौन जेबी में हियाँ धरे रहे, तवन तो बुढ़ंचा छोड़ दीन करो। साग सब्जी घर के खर्चा खर्ची न मांगा करो, ऊ तो अपने मेहरारू लड़कियन कहिया दे दे, कोनो तीज त्योहार आवे। हमरो सबके खर्चा बर्चा है कि नाई? मने बताओ भला, 20 रुपया का एक समोसा आवत है, आ घर भरे कहिया लाए लाए रोज समोसे चाटे चाउमीन खवइहैं, तो कहाँ से उनके लगे पैसा बचे? और जौन पैसा थोड़ बहुत बचा रहे, तो साग सब्जी, दाल, चीनी, पत्ती लाई के घर में धइ दे। पंचमी आवत बा, रक्षाबंधन आवत बा, कुल चीज आवत बा, नैहरे जाब हम घूमे टहरे जाई, कहूँ सावन के मेला वाला देखे जाई, तो कहाँ से जाई हम? सारा पैसा तो तू टटियाइ लिहू। मने बताओ भलाई, नहाई धोई के सब जनी पूजा पाठ करे कहिया, तो ये हमरे सब जनी हई जौन ई छछुंदरी लोग सबेरे सबेरे लड़त ही, कट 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 करत ही। गाँव भर के मेहरारू नहाई धोई के पूजा पाठ कइके मंदिर से आए की, और हमरे ये दुई जनी हई मड़ेरी कौआ नहीं बैठे देते ही, कड़ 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 मचाए हैं। का रे छोटकी मझली, सबेरे सबेरे काहे तोरे दूनो जनी लड़ो लड़ मचाए हउ? नहाए धोए हउ, चलो भोलेनाथ बाबा के मंदिर में यहाँ पूजा पाठ कर आवा जाए, मनाए धनाए आवा जाए, हमरे सबका घर परिवार हंसी खुशी से रहाए। और तोहरे सब जनी हउ कट्टो कट्टा लगाए हउ। बड़की जीजी, हम नाई लड़ो लड़ लगाए ही। जब से ये चिंकी के बाप कलिहाँ 10 ठो समोसा ले आए हैं, तब से ये कट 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 घंटा भर से लगाए ही, बाजे डारत ही। जान परत है नहीं मर्द पैसा खर्चा करत है। हमार मर्द कहियो पैसे नहीं खर्चा करत, हमार मर्द कहियो कौनो सरे सामान नहीं लेके आवत। उ तो हमें पता है केतरा के खर्चा करत है, केतरा के नहीं खर्चा करत है। जब से हमरे चिंकी के बाप बम्बई से आए हैं, तब से पूरा जेब आपन खाली कर दिहिन। आज तहार झोटा पकड़ के हम उजारी डरबे। जब से इनके मर्द लाए के एक ठो समोसा हमरे लड़िका के यहाँ खवाए दिस, तब से ये मारी बोले जाती, बरबराए जाती, गरियाए जाती। हमहू अपने मर्द से मंगाई के और लाई के एक समोसा तहार दे देब, हमार तहार हिसाब बराबर। काहे एक ठो समोसा दे देबू? 15,000 रुपया हमार चिंकी के बाप जेबी में हियाँ धरे रहा, 15,000 रुपया हमार दे दियो, हमार तहार हिसाब बराबर हो जाए। काहे तहार 15,000 रुपया दे दी? एक ठो समोसा हमरे बेटवा कहिया काव खवाए दी, वही के बदले इन्हें 15,000 रुपया दे दी। ओए, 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 हमार अम्मा जीते वाली है, हमार अम्मा जीते वाली है। अब्बा यही लागे 20 रुपया निकाल के लाइके तोरे मुंह पर फेंक देत है, जाए के खरीद के समोसा ले लियो। अरे छोटकी छोड़ दे, सासू अम्मा उठाए ली बैट, अब यही बैटवा से कहूँ मार देहे, कहूँ लाग जाए, आखिर दीदा मैया फूट फाट जाए, और घर में आई डेक्सो नाई बाय कि मली उठे। ये सब जनी मनी है ना, जब तक दुई चार बैट इनके सब जनी के ऊपर गिरे नहीं, तब तक इनके दोनों जनी माने वाली नहीं हैं। भाग छोटकी, भाग हियाँ से, भाग। ए सासू अम्मा, मारियो ना, नहीं कहूँ लाग जाए कस के ई तो पिराए, और आज घर में आई डेक्स नाई है, खत्म होई गए है। हाँ सासू अम्मा, मारियो ना, यही के मारे हमरे सब जनी झगड़ा लड़ाई छोड़ दिहन, घर में आई डेक्स खत्म होई गए है, आई डेक्स हुआ तो मारियो देते हो। जाओ सब जनी ना नहाए धोए हो तो नहाए धोए के पूजा पाठ मंदिर से कर आओ। जाओ सब जनी नहाए धोए लियो, आ सासू अम्मा मानी गई है, नहीं तबे कहूँ मार मूरी देती, आखी दीदा मैया लागी जात, तब आज घर में आई डेक्सो नाई बे। हाँ, जाई थी बड़की जीजी, नहाए धोए के फटाक से आई जाई थे। हमरे चाची के हमरे अम्मा के मारी मारे पटकी पटका हुअत रहा, खेल देखे में मजा आवत रहा, और हमार दादी आई के सारा खेल बिगाड़ दिही। भागी जा करेठो हियाँ से, नहीं मारब ई बैटवा से फूटी जाए तहर मुँहा, जौन हियाँ दाची दोरे खड़ा हो। कहो घर मायन देख लिहन इनके सब जनी मारी मारा करत रही, छोड़ाए दिहन, बची गई सब जनी, है नहीं तो नहीं वही बहरवा बैठ के अगवरे करतेन। एक बार बोलिए शंकर भगवान की जय हो। मेरा मन नहीं लगता वो भोले, मेरा मन नहीं लगता वो भोले, पर्वत पे गुजारा कर लेंगे, पर्वत पे गुजारा कर लेंगे, पर्वत पे गुजारा कर लेंगे, पर्वत पे गुजारा कर लेंगे। माना कि तेरी पूजा महंगी है, माना कि तेरी पूजा महंगी है, चावल पे गुजारा कर लेंगे, चावल पे गुजारा कर लेंगे, चावल पे गुजारा कर लेंगे, चावल पे गुजारा कर लेंगे। दो फूल खिला दो जीवन में, दो फूल खिला दो जीवन में, खुशबू से गुजारा कर लेंगे, खुशबू से गुजारा कर लेंगे, खुशबू से गुजारा कर लेंगे। मेरा मन नहीं लगता वो भोले, मेरा मन नहीं लगता वो भोले, पर्वत पे गुजारा कर लेंगे, पर्वत पे गुजारा कर लेंगे, पर्वत पे गुजारा कर लेंगे, पर्वत पे गुजारा कर लेंगे। गौरा जी के संगे आना भोलेनाथ, हमारे घर सावन में, गौरा जी के संगे आना भोलेनाथ हमारे घर सावन में। मेरे आंगन में अमवा की डाली, मेरे आंगन में अमवा की डाली, गौरा जी के संगे झूलो भोलेनाथ हमारे घर सावन में। गौरा जी के संगे आना भोलेनाथ हमारे घर सावन।